अरे, जब नदी के पानी पताल में आ सकत, पताल से हियाँ आ सकत, तो इनके भैया ना आ सकते हैं ना? तो कहाँ है वो? नदी में तो ठेल के आवत ही। जीजा, ए जीजा। अरे। पता नहीं हमरे जीजा केतना सोवत हैं, हमार दीदी बोलावत यहाँ। तो गजब होइ गया यार। हे सूरज, जल्दी आ, बताओ। का बा यार? का कहता है यार, बे जल्दी। का भा यार? अरे यार, पूरा सेवरिया यार साफ होइ गई, पक्की रोडो को कहती है, चौबेपुर गाँव में एकदम साफ झलके लाग यार। तू यार इस तरह बोलबे ना तो एक आध दिन हार्ट अटैक आए, निपुर जाब हम। का बा रे? यार, ये सेवरिया यार जो साफ होई है, वैसे तोका बाबू बोलन काम करे के है। तोका कौनो काम ना रहा सुबेरे सुबेरे? चिल्लाया जिन, अबहीं उठा है। मुँहना में ये भात दे, पूरा पियरवा तोहरे अन्हरा गया बेकार के। हम तोहरे कनवा में डाल देब, बोझवा सहित। हमरे बाबू ससुर के नाती। और तोहका बोलावत रही दीदी, पता नहीं केथा बिना। तोहरे दीदी तो और मारे हमका गाली। रात में तो यार बिजली यार बतावा, 1 घंटा लाइट आवत यह है। मच्छर ऊपर से हाल चाल मार लेत हैं। त का करी, लाइट पैदा करी? पैदा का करी, बतावत है। जानत है तो लगे जो मैसेज वाला ग्रुप है, कै बजे लाइट है, सारे तो लगे फोनो करे थे तो ना फोन उठावते हमारे। अरे यार, फोनवा साइलेंट होइ रहा तो का करी, काहे इतना गरमात है? अरे यार, तार शरीर तो बना, कुछ खून दान कइ दे मच्छरन का। दान कइ दे, तई सुबेरे तई नींद लागत गया, तू समझ ले दुनिया एक से एक बहाना, सेवरिया साफ होइ गए। अरे चप्पलो हाथ में लेके आए हो। अरे यार, हम कहीं का भा यार, इतना तगड़े बोला होता, हम कहीं कौनो बात होई है सुबेरे सुबेरे। धन्य है, इस का दिन तू हमका निपोर देबे, ऐसे खराब खराब सपन देखत ही हम। चौबेपुर गौना देखा था, साफ है दिखाए लागे एकदम। बुआ घरा आए वहीं, उन्हों झलकता है गौना। चला, हियाँ ढेर कानून ना करा करा तू सब। बहुत बेकार इंसान है तू सब यार। तनी रुका हो। का बा? सोचत है आज इनका परेशान कीन जाए दिन अभी। परेशान करे, लेकिन हमार नाम ना होए। एक बार एक जीजा हैं हमरे आधा बेंड़, हमका मरिए त हम होइ जाब टेढ़। तहार नाम ना आए यार। हाँ, ठीक है। आवा चला। अबे खाना वाना ना खावा का, कैसे बर्तन तो होती है फिर? अरे जूठ सब परा रहा, हमके धोइ ली तब खाओ। का बा, कैसे एक बैगे सबके पिछोरवा भाग के गया है? अरे वह ललुआ जवन बकलोल है, का बताई ओका हम। बतावा गए पिछोरवा दौड़ के कहा था, "अरे ये पूरी सेवरिया साफ होइ गई, गावती ये गाँव ना चौबेपुर लौके लाग।" हाँ। ला फिर माजा तो ये बर्तन धोए ला जल्दी से। भाग गया ना भाई, माजा तो का चली गया है। खाना बन गई भौजी? हाँ, बन गया है, बर्तन माज लेई तो निकाली फिर। जा हमरे भैया कोई से कुछ खरीद दे। का कुछ खरीदे? सूरन लई है? अरे कपड़ा उपड़ा। कपड़ा ले, मान ला कपड़ा उनका खरीद दे, पता चला सड़ुआइन मांगे लग तो का करब? तो वो के का दू सेट खरीद दे है। अब मान ला वो फरमाइश पूरा करे लगे तो हम कैसे पूरा करब ओकर फरमाइश में बताओ? और कुछ ना खरीदे का? अच्छा ठीक है, जिन खरीदा जा, हमका ले आवा, हमारी लिपस्टिक और सेंदूर बिंदी उंदी चुकी है। ए, देखा, यही में दुबराइन जा रही है एकदम तू। एक बात कही हो। का? वैसे अपने यूपी बिहार जितना लोग हैं ना, अगर दो चीज से मुक्त होइ जाए, समझ लो अमर होइ गए हैं। केथा से? एक मेहरारू सिंगार से, एक घरे के सजावट से। तुहू करउबे सिंगार, देखा, आवे दा समैया। का हम कराउब? बात तो सही कहत है, लेकिन यार, एक काम कर तू। हाँ। खाना पीना बाद में खाया जा, पहले नींबू में पानी लगा दे। अब देखा था, घामे में झुराई जाता है, पानी सोनी पेड़ सिंचत ना एको तू। इहाँ मनई सुखाई जाता है, तो पेड़ अटे। जा सींच ऊँच के आवत, फिर खाना देबे। मनई जाए के कह सकत है, लेकिन पेड़ जाए के ना उचर के जाए के कह सकत उ चीज। चलो ठीक है, हम जाते पेड़ो सींच ले, तू बर्तनों धोई ले। ठीक है, का करे? बक! जा पेड़ सींचा, दुनिया में बकद्दी करबे आया तू। ए, सुबेरे ऐसे डरवा देन, ओके बाद कहानी करता है। काव काव लेबू तनी हमका तू बतावा, कब ललुआ आवे हमका ध्यान से समझावा। जा, अच्छा लइके आओ, बताए ही जौन बताए ही। अक्कल लेबू, बक्कल लेबू, लेबू जूड़ा प्लास्टिक। चलो, जा आओ। अच्छा, जाते ढेर हंसा ना करत, बताए थे, जाते ही। हंसा ना करा, कहीं नौटंकी करे बैठा। ऐसे पेड़वा हरियराई जाता है। ई का भा यार? हमका लागत यार, पताल में पानी खतम। कौने अस्पताल में पानी खतम होई है? अस्पताल में नहीं, पताल में। अरे यार, ई पताल में पानी आवत कहाँ से फिर? नदी से यार, पताल में जात है। कहाँ बा नदी हुआ? तोका नदीवे नहीं पता है यार, अपने बगलिया चिगुड़ा में यार। यार, अबे हम देखे ना इन्हें, चला ना हो दिखाए लवा यार। चला। चला। यह यार नदी, यहीं से पानी पताल में जात है, ओकरे बाद अपने सबके नले से निकरत है। चला जाए घरे। अबे रुका यार। ए भाई। चली यार घरे जल्दी, मोटर चलाई। ए भौजी, मोटरिया चलाओ जल्दी, जल्दी चलाओ तो। का भा रे? 2 मिनट रुका रहा यार, पंपी का तो फाट से ना आई गई। का भाग जो काम से कितने फाट है? तनी रुका रहा, 2 मिनट कहा तही। ना ससुर के नाती पगला गया है तै। हमरे भैया कहाँ गए? तोरे भैया आवत है, कतो गना है। अरे कहाँ आवत है, कतो देखात तो नाहीं है। अरे आवत है, रुकी रहा। अरे रुकी रही का, एमा का झाँकत है तू? यही के, यही भाई तोरे भैया ना। एक ही कौन कहिए बे? अरे जब नदी के पानी पताल में आ सकत, पताल से हियाँ आ सकत, तो इनके भैया ना आ सकते हैं ना? तो कहाँ है वो? नदी में तो ठेल के आवत ही। तो सारी तो लोभ कइ देते एकदम है। पगला यहाँ का तू, कैसे यकीन करिए है वो? उन्हें तोरे भैया तो कहेन है। पागल ओगल है का तू? अरे यार, पता ना सरवा मकान जहाँ बा। यहाँ। अरे जीजा। यार, हम तब कही यार, काहे निकरत ना, हमका पाइप रास्ते में फाट गई का तो। शायद ना तो है, मुँह गया है। अरे यार, रास्ता में नहीं फाट गया है, हम हुआँ गए यार, तोहका नदी देखावे, तू हमका ठेल के चला आया। अरे दौड़ पहले मोटर बंद कर, नहीं सब यहीं लोप हो गई, बंद कर जल्द दौड़ के। कहाँ तोहका ठेले हैं? अरे कहेन कि जौन आटे पानी कैसे आवत आए, हम कहे कि जौन आ पताल से, और पताल कहेन पताल में कहाँ से आवत आए, तो हम कहेन नदी से। ये कहेन चला नदी देखाए आवा, गए देखावे तो हमका वहीं ठेल के चला आए। धन्य भा तोहरो, यही सहुरे कहते बहुत बड़ा दिमाग आए हमरे। तोहरे न कौन बहुत दिमाग है? तोसी ज्यादा दिमाग है। कुछ नहीं ने। बतावा यार, ये कहतन हाई माइंड है यार थोड़ा ये। और हियाँ का करत रहने हम? तोहका लखत ना कि तू एक ही आवत है। अरे यार, अरे ई कहाँ हम बचा ली से एक मिला नहीं, हम निपुरी नहीं के होई। यार तू ही बताया है। आ तो यार हम थोड़ी कहे कि पताल में हम घुसुर गया, पानी थोड़ी ना वही यार। अरे मान ले का कहते, चला ठीक है, अउते होते नहीं कि मान ला बिजली नहीं आवत तब का होता है? तब तो निपुर जाई। वही ससक के ही जाए निपुर जाते हैं जौन बोर भा है वही में। कहो कगार उगार त ना गिरेगा तो? कगार नहीं, कहा एक मिला बचा लीस बेचारा। बे यार, तू सही से नहीं बताए देव करा फिर। सही ना, तू सब पागल है, ये भाग के चला अपन, कोनो काम देखा जाए और जाए के। हरामखोर। चला अच्छा भाई यार, तू मुँह तो मुँह के आई है। पागल है था का तू एकदम रे? का? मुँहे के मुँह से आई है ना। तू महा पागल है। अब का भा? मौत के मुँह से बच के आई गे। चला आइ गया, बता, बता, जा कपड़ा चेंज कर ले, कुछ ठंडा ठंडा पीबे? मंगाई ले। रुका यार, देखी कितना पैसवा है। एक काम करा कि तो रहा दे यार, गर्मी बहुत पड़ती है, नुकसान कही है यार। हाँ, चिरकुटे का है यार एकदम। लागत ऐसे नहीं आए। नोट दिखाएन, 500 धइले हैं जेबी में। अरे यार, रिश्तेदार ही। रिश्तेदार यार, का करी, घर चले हम बेचवा ली क्या? अब यार, घर बेचवा नहीं, का तई ठंडवा त मंगाई सकत रहे दे लेकिन भाई। जाए दे, ठंडा आई गया ही वैसे। तू 2 लीटर ठंडा खातिर घर जिन बेचे आप है। जवन चीज लेक रहा, अगर एक शब्द हम कहते, तुरंत हाँ कहा करत, तुरंत आई जाया करे। हम तो कहे हाँ। तोहका उठाओ वही लाठी ना, सड़ी खांची जैसे तोड़ब हम बताऊ देत ही। यार तू गुस्सान हमरे ऊपर आ, तू खांची काहे तोड़बे? कह दिन ढेर न बड़ बड़ बोला करता है। खाँची दौड़े तो अम्मी मरिहैं, और का, भैंस कोयर खात है। एक काम कर, जा कपड़ा चेंज कर, भाग जा यहाँ से। ए, हियाँ आओ। का बा? तहार हिम्मत कैसे भा हमरे सामने उल्टा टोपी लगाए के जाए के? का समझत है अपने आप के तू? का समझी थी? पब्लिक देखत है, मरिहैं लतियाए के तोहका बे, हमका जानते ना तू। कितना बड़ा हम ऊ ही। का बहा तू? कुछ नहीं न तू। कुछ ना, ना, ज्यादा नौटंकी ना करेगा, समझे? तो भैया रे, आप सबका हमारे अखिलेश कॉमेडी शो में स्वागत है, व्लॉग कहा जात रे भाई। तो भैया जानता है, गर्मी बहुत ही है भाई, और सब केहू गर्मी में पानी दबाई पिया एकदम ओथा के, मटका के। जा बूढ़ा, तू का देखत या? देखत या बूढ़ा। जानता भैया, आम आम फरा होए तो मेरे राजा, आम भूज के बढ़िया काला नमक डाल के ओकर देखा पिया शरबत, बड़ा मजा आए, ठीक है? लू खतम होइए। लू खतम होइए, हाँ भैया, गर्मी बहुत तेज है। और पता ना कैसे गर्मी है बहुत तोड़े यार, पड़े लागा बहिने यार ई। तोहका पता ना का? का भा? जो रूस और यूक्रेन बमबारी भा है। यही बिना गर्मी हियाँ तड़े तो हो लाग। और का? अगर यार कंची रसगुल्ला के बारिश भा हो तो जान ला रसी हियाँ तक तो आएंगे यार। यह खबुआ है का यार? पेटा रथु है। लग लोटा पहुँच जाते हैं। ठीक है भैया, अगर आप सबको हमारा वीडियो अच्छा लगा हो तो भैया आप सब प्लीज मेरे भाई, मेरे बाबू, भौजी। और भौजी, बहिनी, दीदी, अरे चैनल के सब्सक्राइब कर ले जे नए लोग हो, और वीडियो को लाइक, कमेंट, शेयर कर दिया, और हो सके तो हमारे सड़ोनी के लगे शेयर कर दिया वीडियो ही। मेरे सारा। कट करा कैमरा, मैं देम ना तो मुँह भर माटी खा लेबे।